हमरउ बलमुआ निठल्ला, दुई तल्ला पइ पापा लुभाइ गए। हमरउ बलमुआ निठल्ला, दुई तल्ला पइ पापा लुभाइ गए। ससुरा है ऐंचा, ससुइया है ऐंची, ससुरा है ऐंचा, ससुइया है ऐंची। जेठा दमहवा, जेठनी चका चोन्हरी, भोरहई मचाई रहई हल्ला। हो भोरहई मचाई रहई हल्ला, दुई तल्ला पइ पापा लोभाइ गए। हमरउ बलमुआ निठल्ला, दुई तल्ला पइ पापा लोभाइ गए। अरे बड़की जीजी, अबहीं ले खबवे बनावत हिया, हाँ? अरे बनि गा हो दखिनहा बहिनी, बनि गवा। अरे वाह बड़की जीजी वाह। अरे बड़की जीजी, आज तो बढ़िया बढ़िया आइटम बनत बा जीजी। तब तो बड़की जीजी दोपहरा वाले बनौती नहीं यहाँ खानवा, हाँ। बढ़िया गाई गाए। अरे बैठा हो दखिनहा बहिनी बैठा, खाइ लिया दुइ चार सहिना तुहूँ। जाना भाग मा रहा तोहरे आज पकौड़िया खाए का, हाँ, सहिनवा खाए का। बड़े जौन बा मौके से आइ गई। अरे बड़की जीजी, कहा ना ना जीजी, जेकरे भाग मा जौन रहा तवन पावत है। हाँ, और का दखिनहा बहिनी, कहिए से बूढ़ा हमरे सहिना खवैया रही ही। त जान बा कलिहा पाता वाता लइके आई, उर्दा उर्दा भिए रही रतिया के। त हम कहा लावा बना डराई। अरे बढ़िया किहू बड़की जीजी, बूढ़ा जवन कहे तवन बनाए के खवाए दिया करा, हाँ। अब कहाँ कई रोज बेचारा जिंदगी यही बात है, बेचारा खटिया लागी गए हैं वैसे। हाँ, अरे दखिनाही यही के मारा था, जौने कहा थी तौने बनाए के खवाए दी थी, हाँ। अबही काली फरा बनाए रहे, परसों गयो गन्ना पेराए के लइके आयो करिया सरपंच से, आ जौन बाटे पना बनाए डराए रहे, आ जौन बाटे बनावा करी थी हो बहिनी, कभो पना, कभो फरा, कभो बरा, कभो जौन बा गजरी के हलुआ बनाए डराई थी, कचालू बनाए डराई थी, हाँ। अपन दिया करी थी बूढ़ा का अपने बनाए बनाए, अपन जौन बा थोड़ बहुत जौन खाथी तवन खाथी। हाँ, और का बड़की जीजी, बूढ़ पुरनिया मनई के जौन बाटे सेवा पाती करहिन का चाही, ख्याल रखहिन का चाही। आखिर मनही सबके दुआ से तो अपने सब हई जीजी। हाँ, और का हो दखिनहा बहिनी। अच्छा, हाँ, लिया तुहूँ खा सहिनवा। खाए के बतावा दखिनहा बहिनी, तो बढ़िया बना बा कि नाय? हाँ, काहे से कि बेसनवा थोड़ा रहा ना, जौन बा दलिया तिनची कम पड़ गई रही ही, तो तिनची आटा मिलाए ले रहे यही मा। अरे बड़की जीजी, आटावा मिलाए के बनावे तो और बढ़िया बनबे करत है जीजी। हमहू जब बनाई थी जीजी, दाल वाल थोड़ा रहत है तो जौन बा आटावा मिलाए के बनाई थी। हाँ जीजी, बड़ा बढ़िया बनत है जानियो, मजा आए जात है। हाँ, अरे दखिनाही फुराई कहत है, हमहू का सहिनवा जौन बा नीक लागत है खाए मा। अच्छा, ये बड़की जीजी कहत रहे जीजी ना, आ जीजी, जौन लड़किया बतावत रहू जीजी, तोहरे मौसी के बिटिया रही, कह रही, आ जौन बाटे बियाह तय तो नाय होई गवा वना कई। अच्छा हो, कजली कहत है, हमरे मौसी के बिटिया बा। हाँ जीजी, हाँ, जवन कहत रहू जीजी, हमरे कलुआ की ताई। हाँ, दखिनाही, अबहीं कहूँ तय वय नाय भवा बाटे। बस ये जौन बा, बातचीत चली रही है कलुआ के। आ तू कुछ बतउबे ना किहू, त जौन बा हमरे मौसी ना कुछ कही ना हमहीं कुछ कहे। कलिहा ना परहूँ केहे रही फोनवा मौसी हमरे त पूछत रही का भा बहिनी जवन लड़िकवा कहती रही हूँ, बियाहवा करवइया है कि नाय उनके माई। त हम कहे का जानी मौसी अब जौन बा का कही, आपन करे खोए त बतउबे करी है। अब का जाई जौन बा हम जाई हुआ चिरौरी करी। अरे नाहीं बड़की जीजी, चिरौरी उरौरी करे के बात ही नाहीं ना। आ जीजी। हाँ, कहत रहा बड़की जीजी, चला, जौन बाटे, फोनवा कइके बतिया कइ लिया, आ जौन बाटे, मौका उका हुए, तब चला जीजी, देखि आवा जाए लड़कियावा। अब का भवा जवन देखे रहू गोंडा मा? अरे नाहीं बड़की जीजी, उ लड़की एकदम काहे लायक नाहीं ना, आँख तौ टपंकाई बाय, आ जौन बाटे नाक तौ एकदम बड़ी बड़ी बाटे, कान तौ बड़ा बड़ा बा चौगड़ाया सा। अरे मोरी मैया रे मैया। ए बड़की जीजी मार बखान करत रही, उहे जवन बाटे गोरहरी बा एकदम ना, त उहे मार एकदम बखान करत रही, बड़ी बढ़िया बाटे। जीजी गए हम देखे, हमका पसंद ना आए। हमरे कलुआ त तुरंते नाही कहि दिहिस। अउर लिया ना दिया ना कुछ ना दिया त रहे जानू जीजी। चला ठीक बा दखिनहा, त जौन बा हम बतिया कइ ली अपने मौसी से। जौन बाटे अगर कहें त चला देखि आवा जाए आज। हाँ जीजी, हाँ, फोनवा मिलावा जीजी, वही ताई हम आई ना है, उहे बतिया करे के ताई। जाती बाई घंटिया। हम तो कहत है रे दखिनाही, अबहीं रहई दे एक आधा साल, हैं। अबहीं कहाँ कवन उमर बाय कलुआ के बियाह कइ दियती है। अरे बड़की जीजी का करी, जान बाटे, अइया काटा कहा जानी कौनी कौनी बिटिहनी से बतलात है, हैं, यही गाँव मा। कलिहा जान बाटे, बिटिहनिया बतावत रही कि जान बाटे हो, निरहू बिटियावा से बतलात है हो, उहे जौन करियठी बाटे। अरे त का भवा बतलात है रे दखिनाही? अब साथे आपन पढ़त लिखत रहे वाला ना, एक्कै स्कूल मा त यारी दोस्ती रही, तब आपन बतलात होइहैं कहू, जौन बाटे अरे नाही बड़की जिज्जी, तू नाही समझती यहाँ। अरे जिज्जी, ऊ वाली बात ही नाही ना। अरे जिज्जी, अब का कही, जनती नहीं यहाँ आजकाल के जुग जमाना। अब कहूँ ऊँच नीच होइ जाए जिज्जी, जौन बाटे कहूँ लड़की वड़की लइके हैया काटा भागी जाए तो। आजकाल जिज्जी इहे कुली तो हुअत बाय। अबही काल ही हमरे अम्मा फोन के रही, बतावत रही जौन बाटे, हमरे वही घरहिन के बगलिए काका का बिटिया लागे, जौन बाटे भाग गए उहो भतार काटी, का जनी कौने मुसलमाने के साथे, जाने बड़की जिज्जी। आही रे मोरी मइया। हाँ बड़की जिज्जी, अब इहे कुल सुनि के हमार जियरा घबरात है जाने बड़की जिज्जी, यही मारे हम कहे जौन बाटे बियाह उआह कइ दी अपन, आवे लागे मेहरारू अपन रहिहैं। हाँ जिज्जी, देश भरे का बदनामी त ना हुए कम से कम। अरे दखिनाही, कलुआ अस नाई ना तै जैसे सोचत ही। अरे हाँ बड़की जिज्जी, हमार कलुआ अस नाई ना, हम तो जनबे करी थी। मुला जिज्जी, कौन पता अब बहकी जाए हैं। आ जौन बाटे पतोहिया आइ जाए जिज्जी, त जौन बा हमहू तिनची सुतार होइ जाए। ए जिज्जी, घरहू बहरहू जौन बाटे करत करत हमार हालत खराब होइ जात है। अब त दू दू ठी भैंस, दू दू ठी बैला, वहीं छगड़ी जिज्जी अखैया भाई। जानत ही हमार टहल करत करत जौन बाटे हिम हालत खराब होइ जात है। अब पतोहिया आए कम से कम घर एक टहल तो देखे, चूल्हा चौका बर्तन तो करे, हाँ, वैसे तो कम से कम छुट्टी मिले। और बना बनावा जौन बा दुई कवर खाए के मिले। अरे हाँ दखिनहा, पतोहिया रहे तब तो मजा रहबे करे, हैं, बना बनावा मिलबे करे। तब तो बूढ़ा बन जाबू हो दखिनहा। अरे बड़की जिज्जी, तुहू कहियो ना कहियो बूढ़ा बनबू। का जानी का करती हैं, फोनवे ना उठावती हैं। का भा बड़की जिज्जी, घंटिया ना जाती बाय का? कि मोबाइलिया स्विच ऑफ बाय? अरे नाही दखिनाही, मोबाइलिया नाही स्विच ऑफ बाय, घंटिया जाती बाय, मुला के उठावत नाही ना। का जानी का करती हैं मौसी हमारी। अरे बड़की जिज्जी, के जाने कौनो टहली बारी में भिरानी हुई। Hello, hello. अरे नमस्ते मौसी, नमस्ते। पाए लागी मौसी। अरे खुश रहा जिया, नीके रहा बिटिया। और बतावा, भले हयू? हाँ मौसी, हाँ हम भले हई। आपन बतावा मौसी। अरे हमहू भले हई हो बहिनी। और बतावा, गवैया वैया का हाल चाल कैसे बाय? मजे में है? हाँ मौसी, हाँ, वनहू भले हैं। गए अबहीं के खेते खाई पी के, बनाए रहा सहिंदा, सहिंदा खाए आपन चाह पिए, तब वही लागे गए खेते। थोड़ा सा आलू बाय ना, उहे खोदे के बाय, त उहे खोदे गवाया है। अच्छा बहिनी, अच्छा। आलू ये तो हमरे खोदे लायक होइ गए बाय बहिनी, अब जौन बाटे। आज मंगल रहा, बिहान ना तो परहूँ, बीफ ऐसे लगा लगावा जाए खोदे का। अच्छा मौसी। और बतावा बहिनी, कहिया आवत यहाँ हो? खिचड़ियो तो नकचा आइ गए। मेला वाला देखा आउबू ना? अरे आउब मौसी, आउब, देखा मौका लागे तब आउब, हाँ। आ जौन बाटे, मेला तो यहूँ लागत है हमरे। बूढ़ा हमार परेशानी रहत ही, देखा अगर आवे के मौका मिले तब आउब, बहिनी वहिनी हमारे आइ जइहैं तब। अरे बहिनी, खिचड़िया रहे तब अउबे करिहैं, तोहार नंद वंद सब जनी रहबे करिहैं, तोहरे बूढ़ा के देखभाल करे की ताई। आपन चली आयु। तंची हमरे सबसे मुलाकात मियल भेंट कई जा बहिनी, मोह लागी जात है हो। अब वह पद्दनवा के बियाहे में आए रही तब से नाई देखे हई। हाँ मौसी ठीक है भाई, देखा खिचड़िया खाए आउब जरूर है, चाहे 2 घंटा की ताई आउब। हाँ रे बहिनी, गवैया को लेहे आयु अब की, हाँ। हाँ, हाँ, मौसी दोनों जने आवा जाए। हे बड़की दीदी, पूछा दीदी, पूछा अब। अच्छा मौसी, कहती रहे हो ना? हाँ, हाँ, बताओ बहिनी, का कहती है? अरे मौसी, हम उहे कहती रहा जौन बाटे, लड़िकवा जौन बताए रहे काजली बहिनी की ताई। हाँ, हाँ, का भवा? हाँ, त जीजी वनही का माई जौन बाटे आई रही ही, तब आपन कहती रही जौन बाटे, देखा फोन कइके पूछा, आ जब कहाँ मौका हुए आज का तो चला चली देखी आवा जाए। हाँ बहिनी, तू तो कहती रही वनकै बियाहवा कहूँ तय होई गवा गोंडा में। अरे नाही रे मौसी, अबहीं कहूँ नाई तय भवा बाय। गोंडा के एक ठो लड़की के बताए रहा तो गई रही देख के आई, जौन बा पसंद नाई परी, तो आपन वह कहीं चला चली जीजी देखी आवा जाए आपन वनहू का। हाँ तो ठीक है बा बहिनी, आपन जौन बाटे आज खजलव हई घरहिन, स्कूले नाई गए हई। आ जौन बाटे आवे के होए तो चली आवा। अच्छा ठीक है बाय मौसी, अब हम उनसे बात ही कही के तो वही लागे फोन करी थी तोहरे लागे। आवे के रहे तो जाओ तो बतावा जाए, हाँ आपन तैयारी कर लिया जायू। अब कहाँ कई मनई आवा जाए, अगर आवा जाए तो वही आई हमन के बेटा ना आए, माई पूत वही रही है, वो हम रहबै। जौन बाटे के जान लड़की चले सथवा मा। हाँ ठीक बा बहिनी, चाहे जे जने आए, हमका कौनो दिक्कत ही ना आई ना। मुला जब आए तो फोन कइ दिया जाया। ठीक बा मौसी, ठीक बा, धरा फोनवा। ठीक बा बहिनी। काव कही बड़की जीजी, काव कही मौसी? अरे दखिनाही कहत तो हई, आज जौन बाटे आज कजलो स्कूले नाई गए हई। चला आज देखी आवा जाए, हम तब कहत हई। आ हमहू का जौन बाटे कुल टहल वहल कइ लेहे हई। अन्ना वन्ना काल ही छुअल लाए रहे दुई चार पूरी, आपन बाटे खवावे भरे का। आ कोई रो आज काट ले हई भिनौखै। आज हमहू का मौका बा, चला आज चली, जौन बाटे लौटि आई। ठीक बा बड़की जीजी, तो चलत हई तैयार होब हमहू। आ जौन बा कलुआ कहिए थई नहाए धोए के तैयार होइ जाए। आ तू तैयार होइ जा जीजी। चला सौकेरे चला जाए जीजी, हाँ। काहे से कि 10-11 बजे वाली बाटे। हाँ, हाँ, दखिनहा उतैली चलबू तब भले रहे बहिनी। हाँ जीजी, फोन कइके बताइ दिया अपने मौसी का कि आवा जात बाई। हाँ, ठीक बा। अच्छा ए बड़की जीजी, कहि दिया तिनची उतैली करइ, बड़ी देर करतिया हैं। अरे दखिनहा बहिनी, के जाना अबहीं तैयार होवती हुए, मेकअप सैकअप करती हुए, जनबै करत हुए आजकाल के बिटिहिनी। अरे बड़की जीजी, कहि दिया मेकअप सैकअप करा दिए करे का, और जौन बाटे आवइ, हाँ, देख लिया जाए वैसे ना, मेकअपवा नाहीं देखे के बाटे। अच्छा माई, चुपाई मारे रहत है, काहे का जौन भाई गुस्साई जात है? अरे गुस्साती नाहीं है भैया, मेकअप सैकअप का करे करती है? अरे जौन भाई असली सुंदरता चेहरा में वैसे रहत है बिना मेकअप के। अब मेकअप करत तो सभे नीक लागत है, कहो बड़की जीजी। अरे उ तो हइये बा दखिनहा बहिनी, मुला आजकाल बिना मेकअप के के रहत है हो? अब बतावा आए है उ देखे, आ जौन बाटे त मेकअप सैकअप ना करे, ऐसे चली आवे। तो वो दखिनहा बहिनी जौन बात करत हो। अच्छा बड़की जीजी, कहि दिया तिनची उतैली करे। हाँ, हाँ, आवती है अब्बे। जौन बाटे दखिनहा बहिनी, लड़की अब्बे आए, त जवन कुछ पूछे पछोरे के होए, आपन बातचीत बढ़िया से कइ लिहू। आ जौन बाटे जवन पूछे पछोरे के होए, सब पूछ लिहू, हाँ। सिलाई, कढ़ाई आवत है, खाना पीना बनावे में काव काव बनाइ लियत हू, काव नाहीं। मने जवन जवन तुहका पूछे के होए, सब पूछ लिहू, जानिउ। अबहीं काहे से कि हमहू बहिनी के बारे मने नीक से जानी थी ना, हाँ। अब जौन बा अतरा हमरे सबके उभे जा बनाए हुआ थे। आ जौन बा जब आवत रहे पहिला बा त बड़ी छोटी रही बहिनी, कक्षा 2 में पढ़त ही रही। अब जौन बा अब ओकरे बाद हमरे सबके बियाहे होई के, जब से इनके सब बड़ी भई, तो बस जौन बाटे हमरे सबके अतना मेल भेंट नाहीं हुआ था, तो हम अतरा नीक के हमहू नाहीं जानी थी, जानी दखिनहा बहिनी। बाकी तो जानी थी पढ़ाई लिखाई में बाय। आ जाना हमरे मौसी बतावत रही कौनो स्कूल में पढ़ाई जात है यही टाइम। कहो बड़की अम्मा, मास्टराइन हुए का? हाँ, हाँ, मास्टराइन दुलहिन पउबा, मास्टराइन। अच्छा बड़की जीजी, मने पढ़ावे जात है जीजी, त पैसा कमाती हुए। हाँ, हाँ, पढ़ावे जात ही त कुछ ना कुछ त पउती न होई है। मने सरकारी स्कूल में नाहीं जाती हो, सरकारी नौकरी ना हुए, बस ऐसे प्राइवेट स्कूल हुए, वहीं पढ़ावत ही। अठइले बाय, जानो यही कहूँ न गे जावे। अच्छा बड़की जीजी, अच्छा। अरे जीजी, कौनो बात ही नहीं, नहीं, अच्छी बात हुए पढ़ावे लिखावे का, हाँ। आखिर अब ऐसे पढ़ावती हैं, अब मेहनत करिहे, पढ़ाई करिहे, तो जौन बा सरकारी नौकरी पाई गई हैं, हाँ। वमा का बा जीजी? हाँ, वो तो है ये बा। अच्छा, चुपाई मारे रहा, वह आवती हैं। अरे हे देखा हो दखिनहा बहिनी, कल्लू भैया तो वही दुलहिनिया पे नजर ही बा। अरे भागती हो बड़की अम्मा तो हूँ। हाँ, हाँ, और का। अच्छा, हे दखिनहा बहिनी, बढ़िया जौन बा टोइहा, टोइहा कुल पूछ लिहू जानेउ। हाँ, हमरे भरोसा ना रहिउ। अब बतावा, हम यहू आसे है, वहू आसे है बहिनी, जौन बा हम अतना ना, जौन बा बोली पाउब, हाँ। अपन खोदे खोदे पूछ लिहू, पूछ लिहू जौन पूछे खोए, हाँ। कि बाद में कौनो उ ना रहि जाए। हाँ, हाँ, बड़की जीजी, हम समझत है तहार बतिया। नमस्ते कइ ले बिटिया सबसे, नमस्ते कइ ले। नमस्ते जी, नमस्ते। सबको नमस्ते। नमस्ते, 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 बहिनी। नमस्ते। अच्छा, तो मौसी, लड़िका यहाँ सामने बैठा बा, जौन बातचीत करे खोए, पूछे पाछे खोए, आपन जौन बा आमने सामने बातचीत कइ लियो। हाँ, लड़िका ना तो कौनो नशा पाती करे, ना जौन बाटे कौनो गलत काम में रहे। हाँ, लड़िका बड़ा बढ़िया सीधा साधा बा, जाने मौसी। तब हम बहिनी ताई देखाउबो किहे हैं, नीक जान के। अच्छा बताओ भैया, का करत है हो? मने कौनो नौकरी, धंधा, बिजनेस? हाँ माता जी, यह कोका कोला फैक्ट्री जानत ही ना, जहाँ ठंडा बनत है, स्प्राइट, कोका कोला। हाँ भैया, हाँ, जौन यह ठंडा वाला आवत है, और माजा आवत है, कोका कोला आवत है। हाँ माता जी, हाँ, वही कोका कोला फैक्ट्री में हमार जॉब बाटे। अरे भैया, मने सरकारी नौकरी है? अरे नहीं, सरकारी नौकरी ना आए, मतलब लिमिटेड कंपनी है, प्राइवेट लिमिटेड कंपनी। बढ़िया पैसा कमाई थी, ई बात ही ना है ना, सरकारी नौकरी से कम ना कमाई थी। अरे भैया, केतना कमाई लिया था? माता जी, तनख्वाह हमार जौन है 40,000 रुपया महीना है, लेकिन ये ठंडी वंडी में जौन है, 40,000 के जगह पर थोड़ा कम होइ जात है, 30,000 मिलत है। बस ये ठंडी में 2-3 महीना, ओकरे बाद जब काम बढ़िया चलत है तो पैसा बढ़िया मिलत है। अच्छा बेटवा, अच्छा, भले बा भैया, चाहे सरकारी नौकरी रहे चाहे प्राइवेट, पैसा कमाए के चाही और का। आजकल यही पैसा तो दुनिया चलती बाय, कहो बहिनी। अरे भैया, हमें तो लागत बाय बुढ़िया बड़ी तेज बाय हो। बड़ी ललचही बाय बुढ़िया। अरे अम्मा, चुपाई मारे रहो, लड़कियवा बड़ी सुंदर बाटे, हमका पसंद बाय माई। हाँ, अब हमार झट्टे-पट बियाह तय कइ दिया यही से जानियो। हमका पसंद बाय लड़की, बस झट्ट मंगनी पट्ट बियाह करा हमार, यही से बियाह करब हम। आजकाल बहिनी पैसा बा त जान लिया सब कुछ बाय, हाँ। पैसा नाई ना त कुछ नाई ना। गजब बहिनी, ई त हमार मौसी अबहीं वैसे का वैसे बाय, जैसे पहिले लालची रही वैसे अबहीं हई। अब भगवान जाने कब इनका अकिल ठिकाने लागे। हैं, उहे पैसा इनके लिए सब कुछ बा, हैं। पैसा के आगे आपन रिश्ता भुलाए जात ही। अच्छा ठीक बा मौसी, और कुछ बातचीत करे के होई आपन पूछ लिया लड़कवा से। अरे बातचीत हमार होई गए, भैया हमका पसंद आए हैं, हैं। पैसा कमात है और का चाही? अच्छा हे दखिनहा, त फिर तुहू जौन बा आपन बातचीत कइ लियो बहिनी से, हाँ। तुहू आपन पूछ पाछ लियो जौन पूछे क होए। कहो मौसी। हाँ, हाँ, और का, बिटिया हमारे सामने बाटे, जौन पूछे क होए तौन पूछ लियो। बिटिया में हमारे कौनो कमी ना है ना जानेउ। आ जौन बाटे बढ़िया पढ़ाई लिखाई में बाटे, हमार बिटिया पढ़ावत है स्कूले में। हाँ, आ जौन बाटे बढ़िया सुंदर के सुंदर, जान लिया ऐश्वर्या राय फेल है हमारे बिटिया के आगे। हाँ, कौनो हीरोइन से कमी ना है ना, बढ़िया गोरहर गोरहर। अरे हाँ मौसी, गोरहर तो हइये बा बहिनी। हाँ, और का? हमारे बहिनी केतना गोरहर, गाँव भरे में केहू ना आइन, गाँव भरे में का, पूरे जिलावा भरे में ना आइन, हाँ। अरे मोरी मैया, बूढ़ा अपने बिटिया के बखान खुदे गाय डारतिया है। हाँ माई, और का, नीक तो हइये बाटे, हम खुदे कहत हई बहुत सुंदरी बाटे। अब माई हमार बियाह यही लागे तय कर, हाँ। बूढ़ा तो हमका पसंदे कइ लेहे हई, आपन दमाद हमका माने लेहे हई। अब माई तहूँ जौन बाटे फिक्स कइ दे यही लागे, और जौन बाय हाँ कहि दे, हाँ। इतनी बढ़िया सुंदर गोरहर दुलहिन मिलबो न करे। अरे दहिजरा पुताऊ नहीं के, तू तो हमार एकदम छरछरान है गोर चमड़ी देख के, हैं। अरे माई, जब हमका पसंद ही बाय तब काहे का तई नौटंकी करत है? चुप रहा दहिजरा पुताऊ, चुपाई मारे बैठा रहा, हैं। ओहे निहारी बाय, नाव मुँह चिकनी पाद गंधौरा। अबहीं जब तक बढ़िया जांच पड़ताल ना कइ लिया, बातचीत बढ़िया से ना कइ लिया, जो हमका पसंद आए, तब वही लागे तय करब, हाँ, बियाह। ऐसे गोर चमड़ी देख के तुरंत ही ना तय कइ लिया बाय, जाने? चाहे जवन होए माई, हम यही से बियाह करब, हाँ। चुपाई मारे रहा दहिजरा पुताऊ। अरे बहिनी, बातचीत करे के होए त जौन बा बतलाई लिया बहिनी से हमरे, हाँ। यही घामे में खड़ी बा कब से, नहीं त जाए अंदर। अरे मोरी मैया। अरे ऐसा कैसे कहतिया है? अब जौन बा हमरे से त बहरवे बैठा है। आ का भवा खड़ी रही है त का होई जाए? अरे काहे हो बौरानी, काहे हमार बहिनी यही घामे में खड़ी रहे? अब करिया होई जाए तौने आए। फूल ऐसा हमार बहिनी। अरे मोरी मैया, ये ना कह दिया खा। अरे मुला, ई तो ठंडी के दिन आय। ठंडी में तो सबही घाम में भागत है, और जौन बा का करिया होइ जइहैं। हमरे सब बैठा है का, हमरे सब करिया होइ जाब? अरे तोहरे सब घामे में काम करे वाले मनई, खेती बाड़ी में हरदम भिरान रहत है 24 घंटा, तो तोहरे सबका घामे का असर नाहीं हुअत है। हमार बहिनी घामे में नाहीं निकलत है, घरहिन में रहत है, और जौन बा घामे में लाइके खड़ी करे है, तो करिया न होइ जाए। अरे अबहीं नाहीं निकलती घामे में, मन बिहान का बियाह होइ जाए तब तो निकरिहैं, हैं? कि वही घरही में हरदम हली रहिहैं। अरे जब काम परे तो निकरबे करिहैं। अच्छा ई बतावा बहिनी, मने जौन बाटे शाकाहारी है कि मांसाहारी? मने कहे का मतलब, मीट उट खात हो कि नाहीं, चिकन उकन खात हो कि नाहीं, मुर्गा मछरी? काहे से कि आजकाल इहो पूछा बहुत जरूरी रहत है, हाँ। बहुत जनी भगतिन रहत ही, त जौन बा पता चला बियाह कइके लइके जाए, निकरी जाए भगतिन। जौन बा कुछ बनउबे न करे, न बर्तन माजे, न कुछ करे, यही के मारे जौन बा पहिले से पूछ उछ लिए त भले रहत है, हाँ। हमरे सब त मछरी मुर्गा कुल खाई थी, हाँ। अरे या ना हो खात ही मुर्गा मछरी कुल, हाँ। कौनो भगताई वगताई नाहीं ना हमरे घरे जाने बहिनी। आ विटामिन प्रोटीन त कुल वही मुर्गवे मछरिये मिलत है, वह न खाए त कहाँ से मजबूत होए। हाँ, हाँ, ठीक है कहती है बतिया। अच्छा, और बताओ बहिनी, खाना वाना में का का बनाई लिया थी? खाना? खाना क्या? खाना मुझे नहीं बनाना आता। आज तक मैंने कभी खाना बनाया ही नहीं। का कहती है बहिनी? खबवे नाहीं बनावे आवत तोहरे? हाँ, मुझे खाना बनाना नहीं आता है। अरे मैं खाना क्यों बनाऊंगी? खाना आप बनाओगी ना। अरे मोरी मैया, ये का कहती है बहिनी? अरे बहिनी, हमरे बहिनी अबहीं कहियो खाना पीना नाहीं बनाए हैं। हाँ, आपन पढ़ाई लिखाई करती रही, जौन बा कभो इनका मौका नाहीं लाग खाना पीना बनावे का। खाना पीना हमहिन बनाए के देती रहे, वो आपन पढ़ाई में ध्यान लगावती रही। अब जौन बारी स्कूल में जाती पढ़ावे, तब नाहीं मौका इनका मिलत है कि खाना पीना बनावे सीखाई। तब जौन बा आवत नाहीं बहिनी, खाना वाना कुछ नाहीं बनाए पावती। अरे मोरी मैया, जब ये खाना नाहीं बनाए पावती, त का करी है। हाँ, पता चला बिहान का बियाह कइके लइके जाई, आ हमहीं का खाना पीना बनाए के दिए के परे इनका, हाँ। ऐसा कैसे चली? अरे तो हमार बिटियावा का करे खाना पीना बनाए के दे हो? हमार बिटियावा तो जाए स्कूल में पढ़ावे। का कह दिया है? मने ये खाना ना बनाई है तो के बनाए खाना? अरे खाना तू बनाबू और का? अब का हमार बिटियावा स्कूल में पढ़ाई जाए और खाना बनाए, कहाँ काव काव करे हमार बिटिया? अरे मोरी मैया रे मैया, रह दिया हो, रह दिया, रह दिया। हमका ई रिश्ता बिल्कुल नाहीं मंजूर बाटे, हाँ। बतावा, शादी बियाह कइके पतोहू घरे लइके जाई, आ तो के हमहीं चली बनाई बनाई खवाई पतोहू का। ये सब कहूँ हुआ था हो? नहीं माई, नहीं, हम एस बियाह करबै माई, हाँ, हमका लड़की पसंद बा। चुपाई मारे रह दहिजरा पुताऊ, हाँ, अपने मन का है, अपने मन का बियाह करबै। हम जौने लड़की से जौन बा रिश्ता तय करबै, वही से बियाह होए, हाँ। पता चला आज इनका लइके जाई बियाह कइके, बिहाने हमरे खपड़े चढ़ के नाचे लागे। ए बड़की जीजी, हमका रिश्ता नाहीं मंजूर बाटे, हाँ, हमका नाहीं पसंद यहाँ है। बतावा, ना तो इनके खाना पीना बनावे आवत है, ना कुछ आवत है, बस जी उहे पढ़ावे जइहैं और का करिहैं। हमरे बस के बात ही ना, ना जीजी। हाँ, जौन भाई अपने बनायो खायो, अब पतोहिया आए के बाद ये जली हमहीं चूल्हा फूंकी, हमें ना रिश्ता मंजूर बा जीजी। सही बात कहती है हो दखिनहा बहिनी। हे मौसी, एक बात कही, चाहे नीक लागे चाहे बेकार, बिटिया के खाना पीना बनावे का और घर के साफ सफाई कराए का, मने घर के काम जरूर सिखावे के चाही। बिना घर के काम केहे कहूँ चले ना। हाँ, नैहरे में बा, जौन बस काम चलाऊ बा, मुला ससुरे में ना चले बिना घर के टहल केहे, चाहे जवन नौकरी करा, चाहे जवन करा। हाँ, हाँ, मने हम अपने बिटिया के पढ़ाई लिखाई है, इहे चूल्हा चौका बर्तन करे की ताई, हाँ, चला इहे चूल्हा फूंके, तोहरे सबकी की नाई। नाही, नाही, का करे चूल्हा फूंकिहैं, तार बिटिया रानी हुए, अपन जौन बाटे वही घरे बियाह करी, जौने घरे नौकर चाकर लाग रही हैं, हाँ, हुआँ चूल्हा ना फूंके पड़े। अरे चाहे जेतना नौकर चाकर लाग रहे हैं, बिना घरे टहलिया करे कहूँ चले ना। कि नाय बहिनी, सही कहती है कि नाय? कमेंट कइके बतावा जाए सब जनी, हैं, हमार बात गलत ही बा कि सही बा। अच्छा ठीक बा मौसी, तो फिर चलत है हमरे सब। हाँ, हाँ, जा, तोहरे सबके कौनो जरूरत नहीं ना हमें। हैं, हमार फूल ये सब बिटिया, इनके खिया जाए के बर्तन माजे। एतनी बढ़िया लड़की रही, गोरहर गोरहरी, आ पसंद कइ लिहे रहे, उहो हमका पसंद कइ लिहे रही। आ जौन बाटे के हमार बियाह यही लागे तय कइ दिया, मुला नाय, अब ओका रिजेक्ट कइ दिही, कैंसिल कइ दिही। जैसे लागत बा इनका बियाहवा करे के बा। जब हमका पसंद रही लड़किया, और हम ओका पसंद रहे, तब का जानी का करे नाय करी रिश्तवा। हाँ नाना, हाँ, मार गोर चमड़ी देख के लुभाई गवा यहाँ। बिहान का आवत बियाह कइके लइके आवत्या, और बैठाई के जौन बा बनाए बनाए खवावत्या, चूल्हा फूंकते तो पता चलत। हाँ, देखत यहाँ बड़की जीजी, सोझे मुँहे पे कहती रही जौन बा हम खाना वाना नाय बनाए पाई थी, खाना वाना हम ना बनाउब। अब ओकर मायो वही के तरफ से बोलती रही हैं। आए मार वके गोर चमड़ी देख के एकदम वही पे लोभाई गवा यहाँ, देखत यहाँ जीजी। ना तो उनका भतार काटो का खाना बनावे के ढंग, ना बोले चाले का ढंग सहूर। उनका हम अपने घरे के पतोह बनाउब, बिहान का आवे जौन बा चलाई हमसे कपड़ा लत्ता आपन छटवावे, लुगा छटवावे, हैं, खाना पीना हमसे बनवावे। अरे भले करे दखिनही, जौन बा रिजेक्ट कइ देहे। अरे तै ना करते तो हमहीं आइ के कइ दीत रिजेक्ट, हाँ। हम तो जानते रहे बढ़िया हुए, मुला है देखा। इहे कौनो लड़की कायदा हुए, मने कौनो गुण ढंग सहूर संस्कार कुछ हइये नहीं। बतावा। ए लखा बड़की जीजी, एक ठो बात कही जीजी, परि गई रिश्तेदारी में जानी जीजी, रिश्तेदारी को ही लिहाज हम रखे हैं। तोहरे मौसी रही, मौसी के बिटिया, ना तो जीजी हम वहीं झारी रहे हुए तवना का, माई बिटिया दोनों का। अब बतावा बहिनी, माई अपने बिटिया का बढ़िया बढ़िया टहल सिखावत है, घर का काम बूत सिखावत है। अब मने हे इनका देखा, इन तो सोझे मुँहे कहती हैं, हमार बिटिया खाना पीना नाय बनावत है, का करे हमार बिटिया खाना पीना बनाई? बतावा, मने बिहान का बियाह हुए, ससुरे जइहैं, खाना पीना ना बनइहैं, त का बूढ़ा बनाए बनाए दइहैं? तुहीं सब बतावा बहिनी, हैं? अरे दखिनहा बहिनी, देखत ही ना आया है अपने पड़ोसवा में पंडिताइन का पतोहिया, अरे बना बनाई देते ना, कुली घर आई, आपन खात है। रोज बड़हराए रहत है, कहूँ कहे हमारे पेट में पिरात बाय, कहूँ कहे हमारे मूड़ पिरात बाय, कहूँ कहे हमारे गोड़ पिरात बाय। कहियो खाना नाहीं बनावत है कि कहियो खाना बनावत ही हुए, हाँ, बना के कुल घरे खवाए हुए। रोज नखरा बनाए रहे, कौनो न कौनो जाए के वाला दी जाए। आ जब खाब बनी जाए, तो जौन बा लइके काढ़ी के खाई ले, और खाए के फिर जाए वाला दी जाए। ए बड़की जीजी, पाड़े पड़ाइन खिया चले ई दसा, हाँ, हमरे खिया ना चले, हाँ। यस पतोह हमरे घरे आई गई ना, उनका हम खदेड़ के भगाउब, हाँ। आ पहली बात तो यस पतोह हम लउबे न करब जीजी, यही के मारे जौन बा बहुत जांच पड़ताल कइके तब्बे हम बियाह करबै, हाँ। हाँ, हाँ, जब केउ हमका पसंद करे तब्बे तो बियाहवा करबू ना। करिया करिया हम हई, हमका कौनो पसंद नाहीं करती। और उ पसंद कइ लेहे रही हमका, इतनी सुंदर मुंदर रही, आ जौन बाटे तब्बे कैंसिल कइ दिही बियाह हमार। हमें तो नाहीं लागत भाई हमार यही जनम में बियाह होई पाई। अरे हमार कल्लू बेटवा, ऐसा काहे कहत हा हो? बियाह हुए काहे ना भैया तोहार? अरे बड़की अम्मा, कवन बियाह हुए हमार? हमका कौनो पसंद नाहीं करती, करिया करिया हई। हमरे माई के चलते हमार बियाह हुए ना, हम जानित हई, हाँ। जब कौनो लड़की हमका पसंद करे तो नहीं रिजेक्ट कइ देइहैं, कैंसिल कइ देइहैं, तो कहाँ से हमार बियाह हुए? देखत यहाँ बड़की जीजी, का देखत यहाँ? अब बतावा जीजी, ओकरे कौनो चीज का कौनो ढंग सहूर रहा नाहीं। अब बतावा जीजी, वही से बियाह कइ दी हमें ना कहे, हैं? बिहान का हमका नौकरानी बनाई दिए। अरे नाही दखिनाही। अच्छा ए दखिनहा बहिनी, अब कल्लू भैया, ए, चला एक लड़की और बा, चला देखाई दी, आ जाई कहा तो, हाँ। यही लागे बहुत चला देख लिया। क्या जाने ठिकाइन जाए, पक्का ही होई जाए। मुला जान बाटे तिनची सांवरी बाय लड़किया बा, यही के मारा हम बतावत ही नाहीं रहे, कहती नाहीं रहे। अरे बड़की जीजी, का हमरे कलुओ ले करिया बाटे? अरे नाही दखिनहा बहिनी, जतना कल्लू भैया यहाँ उतना उहो बाय। जब दोनों जने बगली बगल खड़ा कइ दिया बू ना, तो दोनों जने भाई बहिन लगिहैं एकदम, हाँ, एकदम एक्कै खाना यहाँ। तब बढ़िया बा बड़की जीजी, कौनो बात ही नाहीं ना है। कौनो हुआँ सकलिया लइके चाटे का नाहीं ना जीजी, हाँ। मनई रहा यस, पतोह यस चाही, जवन की नात रिश्तेदार चीन्है, घरे दुआरे साफ सफाई रखै, खाना पीना नीक नीक बनावै जानती रहै, हाँ। मनई का सूरत नाहीं, सीरत देखी जात है, सीरत, हाँ। सकलिया लइके नाहीं चाटे का बा। चला बड़की जीजी, चला आज हमका देखाई दिया लड़किया वहाँ। चला ठीक बा दखिनहा बहिनी फिर। हाँ, पसंद है आए तो पक्का कइ लिहू। अरे जीजी, पसंद आइ जाए तो ना तो जीजी ओका दे दियब गिफ्ट, हाँ। लइके आए हई जीजी। लइके गए रहे मुला में हमका पसंद नाहीं आई। हाँ, जब रिश्ता में नाहीं करे के रहा तो का दी? एक हमारा कुछ देबो नाहीं करे जीजी। भले करे दखिनाही, हाँ। अच्छा चला बड़की अम्मा तो फिर, हाँ, चला देखी। वह लड़की हमका पसंद रही और काव कही। अरे भैया, उ लड़की नीक रही देखे में, मुला जौन बाटे बस ओकर सहूर संस्कार नीक नाहीं रहा जाने। अब ओकर चक्कर में ना पड़ा, ओका छोड़ा। चला दूसर कौनो बढ़िया लड़की देखाई हम तोहका। चला बड़की अम्मा, चला फिर। चला जीजी। नमस्ते चाची, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। नमस्ते जी। नमस्ते। का रे माई, ई त हमहू ले करिया बाटे, हमहू से ज्यादा करिया बाय माई। हम ये कोइली से बियाह ना करबै, हाँ। कल्ले चला हियाँ से उठ के, हाँ। कल्ले चुपाई मारे बैठा रह जरा पुतऊ, हाँ। अपने मन का यहाँ, अपने मन का करबा, हाँ? देखा ता केतना बढ़िया बोलती बाटे, बिना कहे नमस्ते करिस। जैसे बियाह ना करबै, वैसे बियाह करबै, मार करे वाले है। कलम चुपाई मारे बैठा रहा, हाँ? अरे चुपाई मारे रहा, दखिनाही का भाई करत है खुसुर फुसुर। अरे बड़की जीजी, ये कलुआ, चुपाई मारे रहा हो। अच्छा देखा काकी, ये हमारा भैया हुए, और ये ना कहीं माई हुए। लड़का एकदम बढ़िया बाटे, ना गुटखा, ना पान, ना तमाकू, कौनो नशा पाती नाहीं करत है, और जाना बाटे कमाबो करत है, हाँ। नौकरी करत है, नौकरी। हाँ अम्मा, बेटौना हमार नौकरी करत है, हमा कौनो छुपावे का नाहीं ना, हाँ। सरकारी नौकरी ना हुए, हुए प्राइवेट, मुला जान बा पैसा अच्छा कमात है हमार भैया। 40,000 रुपया महीना कमात बाटे। और जान बा अगली साल ले और प्रमोशन होइ जाए, तो जान बा और अच्छी तनख्वाह मिले। 5 साल से लाग हैं हमार भैया वही कंपनी में। अब अच्छा खासा कमात है बढ़िया, अब तो ऑपरेटर होइ गवा है। अरे, ई तो अच्छी बात ही हुए। दोनों जने के जोड़ियो बढ़िया बाय, जैसे ये है वैसे वनहू है। हमें तो जान बा भैया पसंद आया है, हाँ, लड़का हमें पसंद बा, हमारे तरफ से रिश्ता पक्का बा। बाकी बातचीत है आप सबका जौन करे के हुए तो हमारे बिटिया से कह लियो, और जौन बाटे आप सबका जो पसंद हुए हमारे बिटिया तो रिश्ता पक्का कह लियो। हमरे वास्ते तो हाँ बाय। अरे हे दखिनहा बहिनी, कुछ बातचीत कइ लियो पतोहिया से अपने, कुछ पूछे उछे के हुए तो पूछ लिया, हाँ। हाँ बहिनी, हाँ, कौनो हुआँ कुछ छुपावे का नाहीं ना, बिटिया सामने बाय, अपन आमने सामने बात कइ लियो। का नाव बाय हो बहिनी तोहार? मम्मी जी, हमार नाम बा चमेली। चमेली? अरे बहिनी, बड़ा बढ़िया नाव बाय हो। हाँ, हाँ, अब कहाँ हो मसाना बाय बढ़िया चमेली। चाहे कहू चंपा, चाहे कहू चमेली। हाँ, बताओ बहिनी, कैथी ले पढ़े यहाँ? पढ़ाई वढ़ाई करे है कि नहीं? अरे मम्मी जी, पढ़े आई हम, 10वीं में जौन बाय टॉप करे रहे हैं, जिला टॉप करे रहे हैं। ओकरे आगे और हम पढ़ाइया रहे, मुला हमारी अम्मा हमका पढ़ौबे नहीं करी, बस 10वीं ले पढ़े आई हम। अरे का करी बहिनी, जनबे करत हिउ, जौन बा इनके बप्पो नाहीं रहे, और जौन बाटे हम ही अकेले काव करी, काव काव करी डराई। अपन कौनी की नहीं 10 ले पढ़ाई डराए हैं, उहे बहुत बाटे। अब बहिनी बियाहे के खर्चा अलग से लागत है, जनबे करत हो बियाहे उआहे में केतना खर्चा लागत है। एक मारे हम कहा बहिनी अब रहे दिया पढ़ाई का, और जौन बा तोरे बियाहे के तीन इंतजाम करी, जुहाई जुगताई। हाँ, कहे से के हइये बा कमवैया हमरे बहिनी। अरे सही बाय माता जी, कौनो बात ही नाहीं ना, 10वीं बहुत बाटे, 10वीं ले पढ़े यहाँ, बहुत बाटे। हाँ, हाँ, और का। अरे मम्मी जी, ऐसन बात ही नाहीं ना, हमार पढ़े के मन बाय। अगर हमका भविष्य में मौका मिले, अवसर मिले अगर पढ़े का, तो हम पढ़ाई के जौन है सरकारी टीचर बन सकी थी बहुत आराम से। पढ़े में हमार बहुत मन लागत है, बस यह दिक्कत है पैसा के वजह से जौन बा हम अपन पढ़ाई नहीं कर पाए। अरे कौनो बात ही ना पतोहिया, जौन बाटे जब तहार पढ़े के इतनी इच्छा बा तो हम तुहका पढ़ाउब। बस बात इहे तनी बाटे कि जवन है अपने घरे वाले का सबका इज्जत करी, अपने बुढ़ऊ का, हमार, अपने आदमी का, नात रिश्तेदार ही है जौन वनसे बढ़िया से अच्छे से बोली चाली। अरे बहिनी बिटिया हमार कुल सहूर संस्कार सीखे बाटे हैं, कौनो कमी पाउबो ना हमरे बिटिया मा। अच्छा खाना वाना का का बना लिए थी हो बहिनी? चाची जी खाना वाना हम सब कुछ बनाए ली थी। मिठाई में रसगुल्ला बनाए ली थी, रसमलाई बनाए ली थी, छेना बनाए ली थी, बालूशाही बनाए ली थी, जलेबी छानी ली थी। और जवन है खाना में मुर्गा मछली मीट कुली बनाए ली थी। हाँ। अरे बस बहिनी बस इहे चाहबे करी। बहिनी सिलाई उलाई सीखे है, ब्लाउज उलाउज सिए जाना थी कि नहीं? हाँ चाची सिलैया सीखे है, अबहीं जौन बाटे सीखती नहीं है। अब मुला जौन बा एक महीना और बाकी बा कोर्सवा में, ओकरे बाद कुल सीख लिया भाई। ब्लाउज उलाउज कुल सीख ले है बनावे का, बस ये पैंट सीखे का बाय, बस बुशर्टो सीख ले है बनावे का। अरे बढ़िया बाय बहिनी, पैंट बुशर्ट सिलबू बहिनी, पैंट बुशर्ट के सिलाई जवन है यही सही थी 1000-1000 रुपया लिया थे दर्जी आवे। अब बहिनी सिल दियाबू कम से कम नहीं अपने दुल्हा का उहे 1000 बचाई लेबू हो। हाँ बहिनी, फुरे कहा थे, मजाक नाय करती है। अच्छा ये बतावा बहिनी, चोली कट ब्लाउजवा सिली लिया थी कि नाय? काहे से चोली कट्टा पहिनी थी हम? हाँ हाँ, सिली ली थी, सिली ली थी, सब सिली ली थी। भले बा बहिनी तो। अच्छा बतावा बहिनी, गाना वाना गावे जाना थी कि नाय? अरे गाना वाना सब हमका आवत है, भजन वजन बड़ी बढ़िया बढ़िया जानी थी। अरे सुनाई दे बहिनी, सुनाई दे एक ठो। हाँ बहिनी, हाँ सुनावा, तब है तो जाना जाए। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। ओ मेरे जन्म के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। अरे वाह बहिनी वाह, कितनी सुंदर आवाज ही बाटे तोहार। माता जी, हमका आपका बिटिया पसंद बाटे और रिश्ता यही लागे पक्का करा। अरे बहिनी, तब यही बात पे मिठाई खा, मिठाई खाई के मुंह मीठा करा है। करिया रहे तो हमका करियठिन दुलही मिली। बतावा, इहे आय। हाँ?